1 मिनट रुका बच्चा, अपने दिव्य शक्ति से देख के ना सारा तोहरा जानकारी बता देते हैं यहाँ। ठीक है बाबा, थोड़ा जल्दी। बबो छिनरा लागत है। चुप रहा, बाबा के हाथ देखे के तरीके अलग बा, ठीक बा? हाँ। अरे बिट्टी के फोन आवत है। हेलो बिट्टी। हाँ मम्मा। हाँ। मैं चौराहे पे आ गई हूँ, किसी को भेज दो, यहाँ बहुत तेजी का धूप है, मुझे धूप बर्दाश्त नहीं होता। हाँ, जानत है बिटिया, जब से तू बम्बई रहे लागू ना, बहुत जवन है कोमल होइ गए हऊ, सुकुवार होइ गए हऊ। क्या मम्मा, तुम भी ना कुछ भी बोलती रहती हो, कभी सोच समझ के बोला करो कुछ भी। अरे तो 10 मिनट खड़ी रहा। अरे, अब 1 मिनट भी नहीं खड़ी रहूंगी, बहुत ज्यादा धूप लग रही है। चला ठीक बा, तोहरे बाबू के भेजत ही। ठीक है, भेजो जल्दी। हाँ। रखो। रखा। हे बुढ़ऊ हे। का भा रे? अरे उठता, तोहरे का जानी केतना नींद चापे रहत है। का बताओ? का बनाई? जा जवन है ना बिट्टी, अब चौराहा जल्दी से लियाई का आवा, ओकरे बड़ा धूप लागत है। अरे तो हमार बुढ़ाई दाएं पौरुख घाट के हम साइकिल न चलाए पाउब। तो का हम जाबे का? अच्छा हाँ रुका, देखा थे गाँव में कौन लड़की देखा तो भेजी थी। हाँ ठीक बा, जा। हाँ। जल्दी से जा। आ गई चौराहा पे? हाँ आ गई, जा। अरे मोरे राम हो। ए बेटवा, ए बेटवा। का यार, एकदम से पागल आ का? ए बेटवा, पागल का हम है? केस गिराई दी है? अरे तोका उठावत रहे बच्चा। बोला, काम बोला। ये कद खाली है, कतौ जात है? हम भरा ही, खाली नाहीं है। अरे भैया, मतलब कतौ जाबे, घरे रहबे? देखत हा सोवत ही। अरे सोवत तो उहे तो पूछत ही। हम कतौ नहीं, हम सिर्फ सोउब। सोवा जी, काम सुना। हाँ। हमार बिटिया आवत बम्बई से, चौराहा पहुंचे जाते लिया होते बच्चा। अरे तो यार, तोहर हम नौकर ही? अरे लिया आवा, हमार बिटिया आवत अकेले घामे में परेशान बाटे। तो हमार कौन फायदा बा? अब यार फायदा देखबा बच्चा, तोहरो कभू काम में आ जाबे हम। चला ठीक, जात ही, ठीक बा। हाँ जा। हाँ जात ही। आराम से जाके आया बच्चा। अरे तो का हम जहाज हो जाब? अच्छा जा। आराम से ले आए क्या हो? जहाज ना, एरोप्लेन हो जाए। जिन करा, जा भाई। हाँ। अच्छा से आए लिया का है? नींद मारा डिस्टर्ब कर रही है। हाथ गोड़ तोड़ देंगे। ए बुढ़ऊ ससुर पता न कहाँ हमका भेज देहेन, इनकर बिटिया आवत बा बिल्लाइत से। अब पता न कहाँ इनकर बिटिया रह गई बा। साला अच्छा खासा सोवत रहे, आज साला नींद डिस्टर्ब कर देस। बिटिया इनकर बिल्लाइत से आवत है ससुर के। इनका और केहू ना मिला, हमें मिलित है। जब कौनो काम होए, हमका ओढ़ाई नहीं, कहीं भैया चला जा, हे हमार काम कर दे, हाउ हमार काम कर दे। देखा, देखा, देखा। तू ही आहू का? हाँ? जाइए भैया। तू ही ना हो? हाँ, मैं ही हूँ। अरे तोका और कौनो गाड़ी ना मिली, ट्रैक्टरे से आवत हू? अरे उसमें मेरी क्या गलती है? तुम्हारा कजाड़ा जैसे गांव में कोई गाड़ी मिल ही नहीं रही थी, जो मिली उसी से आ गए हम। चला ठीक, बैठे। हाँ चलो ठीक है। हाँ बैठा। और सुनो। हाँ। थोड़ा दूर ही बैठना, ठीक है? गांव के गंवार हो, एकदम गंधा रहे हो, ठीक है? चला ठीक बा, ज्यादा ना बोला, बढ़ मैम। चला जा, पैदल ही अबू। हाँ, चले जाओ। जा, जाते ही। जाते पैदल ही आवा, सारी। रुको, रुको, इतना गुस्सा होने की क्या जरूरत है? सारी गर्मी तो निकल जाए। ए, हेलो, ज्यादा मत बोलो, ठीक है? बैठे। 10 फीट दूर रहना मेरे से। चला ठीक भाई, अब इतने? हाँ। हाँ? हाँ, ठीक है। अरे, एकदम पास में मत चले जाओ, मैं गिर जाऊंगी। तो इन कहा था दूर रहे। चलो, ठीक है, चलो। अरे, थोड़ा और पीछे आ जाओ। ए बुढ़ऊ, लइ जा अपन बिलाती छेड़। आवा, एकदम मूड खराब कर दिया। का भा, का चिल्लात हा? इनका लइ जा, और आज के बाद में कौनो काम हमका ना उठावत जाया। नदी गाड़ू के तोहका भेजे रहा, जवन तू पहुँच गया वहाँ मुँह उठाई के। हे तोरे बुढ़ऊ। अरे तो बुढ़ऊ भेजे रहा, बुढ़ऊ सुना, हमें का सुनावत है? वही हाल तोहर से कामो करा, ऊपर से चाट बातें सुनावा। हाँ, बड़का एहसान लाद दी है ना। चला ठीक है। मम्मी, ये बदतमीज ना, हाँ। मेरे पीछे बैठा था, इतना महक रहा था कि मैं आपको क्या ही बताऊं। महकत रहा, सेंटवा ज्यादा मार ले रहा हो। अरे पागल, वो वाला सेंट नहीं, नहीं, जैसे भैंस वैंस महकती, उस तरह महक रहा था। अरे नहान न हो, एक एक महीना नहात नाई। छी, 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 पता नहीं। इनका समझाल ठीक बा, ना जो इनकर अंग्रेजी बना, सारी अंग्रेजी इनकर गायब कर देब हम। का करबा तू? का करबा बतावा? वही हाल तोहर से काम करी तो सरो बा। आज के बाद में तोरे यहाँ आग लागे ना, तब हम आग बुतावे। नदी गाड़ू जी ना आया, तू जा अपने घरे। जात ही। हाँ, जा। बुढ़ऊ। का हो रे? इनके तो का जानी कितना नींद लाग है, मैं इनसे परेशान है एकदम से। क्या पिताश्री, जब देखो तब सोते रहते हो, खाली इतना ही काम रहता है आपके पास? अरे तो बिटिया बुढ़ाई दे, का करे अब? अरे कुछ नहीं, इधर उधर का काम धाम करो, जगते रहो, सोना जरूरी है, सोने से आलसपन आता है, पता है कि नहीं? अच्छा ही बतावा। हाँ। तोका जो लड़कियों को लिया आयो, सही से लिया क्या इसने आए? क्या लेके आयो? उसने मेरे को पूरी रास्ता एकदम परेशान करके रख दिया। ऐसा धक्का मार रहा था, इतना बदबू कर रहा था कि मैं क्या ही बोलूं। अरे बहुत अच्छा लड़का है वो। हाँ, हाँ, तुम्हारे लिए होगा अच्छा, मेरे लिए नहीं है। जितना लिया के ना आए ना, उतना सुनाई के गए, अपना तो मोबाइल सोवत है। का कहत रहा? का कहत रहा? जाए वही घरे पूछ लिए का कहत रहा। हम पूछ लेबे, इनके घरे में ले जा पहले। हाँ, हे बिट्टी। हाँ। अब चुप रहू वहीने। अरे मारो, ई झोपड़पट्टी में आके मैं बहुत ही पछता रही हूँ। कैसा गंदा गंदा गाँव है, पहले कैसा था, अब कैसा हो गया, एकदम झोपड़पट्टी। जिधर देखो उधर कचरा। चुप रह तू, तो हऊ जवन है मार छांटत हऊ है। अरे ऐसी बात नहीं है मम्मा। हाँ। हाँ। ए बिट्टी, हियाँ आवा तो। का भा माई? आई गई तोहार दीदी। अच्छा, नमस्ते। क्या रे नकझड़ी, तेरे को दिखता नहीं, तेरी बहन आई है? ये बिना मियाँ से हमके पटत उटत ना है। तू सुबह ना हमेशा लड़ाई किन करा करा। अच्छा मम्मी, कोई बात नहीं, वो बहुत ज्यादा थक गई, मुझे रेस्ट चाहिए अब। जा, इनका लिया हाँ, जा। चला। हे बिटिया, सुन ले, जब तक ये है ना, एकरे कपड़ा लत्ता के ध्यान दे रहू है। अच्छा, कपड़ा धोए काहे का? और का करबी, जानत हू बहुत छन छन ही बाटे। जा लिया के जा, खाना पीने को तनी व्यवस्था करे रहो, जा बिटिया जा। हाँ, ठीक है। हाँ, जा। चला दीदी। जा। हाँ, चलो। हाँ, चला, चला, चला। का लखत है, ऐसे ऐसे करता रे, ऐसे ऐसे। के? यही। के ऐसे ऐसे? अरे जौन ता बिटिया बम्बई से भैंसे से करत, भैंसे ऐसे। अरे ना जानता है, इतना दिन के बाद आए बाटे। ओ कहीं ना कुल किच्चा माटी ने बहुत बेकार लागत है। वही पक्का चलत रही है। अरे तुहीं पक्का पिटवाई दे। पिटवाई दे। मोबाइल से बस खलिए नहीं पाबो, पक्का पिटवाई दे बा। आ तू का करत, तू दिन भर मेकअप करत रहत हो। अब हाँ ढेर जिन बोला ना, खुमुच दे भाई के। अरे राम रे, चुप रहा। आओ दीदी, देख ला रूम। का चकर मकर लखतिया? अरे कुछ नहीं, रूम ठीक है और बेड भी बहुत ही सुंदर है, बट एक बात बताओ, फैन नहीं है? नाहीं, फैन ना आया है। तो तुम लोग कैसे रहती इतनी गर्मी में? बेना से, बेना हउ का करा। ओ my God. और वो सब छोड़े, ये बताओ बाथरूम किधर है? बाथरूम ना आया है। बाथरूम नहीं है? हाँ, लोटा ले जाए के पड़े खेते में। ओ my God, बाहर कौन जाएगा खेत में? सच लोग बोलते हैं ना, गांव के लोग गंवार ही रह गए, उन लोग की सोच ना कभी चेंज नहीं हो सकती। मम्मी, जब मैं छोटी सी थी ना, मम्मी बताती थी कि सारे लोग बाहर लेके जाते हैं, मैं तो सोची ये बहुत सारा चेंज हो गया होगा, लेकिन नहीं, वैसा का वैसा ही है। वो सब छोड़ो, चलो हम दोनों बाहर चलते हैं घूमने के लिए। हाँ, ठीक है, चला, चला। हाँ, थोड़ा रिलैक्स फील होगा। हे बुढ़ऊ, हे। का बा? उठा तो। अरे तू तो यार सोवे एकदम पहाड़ कइ दीन यहाँ। अरे तोहरे 24 घंटा दलिद्दर घेरे बाटे कि जबै देखा तबै सौतैत रहत है। का भा बतावा? का भा बतावा, हम कहत ही ने। हाँ। बिट्टी अब की बम्बई से आइन बाटे, एकर कहूँ अच्छा से लड़के देख दे और जौन है शादी सेट कराए दे, जहिया अगली दइया आवे ने एकर बियाह कराए फुर्सत ले ले। हाँ हो, सही कहत गया तू। सही कहत आप है। दोनों के बीच में क्या बातें हो रही है? अरे बिटिया बस करा, तोहरे बात होत रही है। हम कहत ही ने, अब तो आइन गई हो, इहे बुढ़ऊ से कहत है कि तोहार एक लड़के देख के बढ़िया से शादी सेट कराई दे, जहिया अगली दइया हो तोहार बियाह हुआ कराई दे। पागल हो क्या? मैं गांव के गंवार लड़कों से शादी नहीं करूंगी, समझी? शहर में शादी करूंगी, शहर में। एकदम हैंडसम बॉय होगा, एकदम स्मार्ट होगा देखने में, हाथ में टैटू होगा, बॉडी वॉडी अच्छा बनाया होगा, उससे शादी करूंगी, ठीक है? फिगर मेंटेन रखेगा। गांव के तो सारे लोग, किसी के नाक ऐसे, किसी के मुंह ऐसे, कोई कपड़ा ऐसा पहनता है। मुझे ना इस गांव में शादी नहीं करनी है, है ना? सही कहत गया। देखा, और भेजा बम्बई पढ़े बदे। पढ़ के आई, कुल पास होइ गई यहीं। हाँ, हाँ, वहाँ का माहौल देख लोगी ना, तो तुम भी क्या बोलोगी कि अरे वाह, कितना अच्छा माहौल है। वहाँ सब लोग एकदम हैंडसम हैंडसम बॉय रहते हैं। अरे बुड्ढी को देख लोगी ना, अरे वाह, मिनी कट पहन पहन के, क्या चश्मे लगा के चलते हैं, या बाजू में बाजू डाल के ऐसे घूमती है। तुम लोग क्या गंवार जैसा बनी रहती हो, हटो मारो। वैसे सब बात छोड़ो, हम और ये दोनों जा रहे हैं घूमने थोड़ा बाहर, ठीक है? जा। लेट आएंगे। जा, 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 हाँ, जा। चलो, बाय बाबा। अरे जा तू, अब ले। ये आई यहाँ बम्बई से, ऐसे लागत आई हैं दुबई से, कुवैत से। रहत रहत ना जान लुहई होई गई बाटे उ, चाहे दुबई कहा, चाहे कुवैत कहा। टैटू छपवाए, बॉडी बिल्डर हेरती हैं, अपनो भैया सिटकिए सी कैसे नहीं। चुप मारे रहा, तोरे लाज शरम नाई लागत, बिटिया के बारे में बोलता, सोवा तू। चला दीदी, तोका अपन गाँव घुमा दी ना, तू शहर भुलाए जाबू। हाँ, हाँ, चलो, देख ही ले रही हूँ। चलो। हे दीदी, एक ही बात कही। हाँ, बोलो। हमहू बम्बई लिया चलो। तुम क्या करने जाओगी? हम तोहार सब काम करब, हम और छोट छोट कपड़ा पहनब दीदी। अरे, वहाँ जाओगी, गंवार जैसी हरकतें करोगी, मेरी बेइज्जती करवा दोगी मेरे दोस्त लोग के सामने। हम कुछ ना गंवार तरह ना रह, छोट छोट कपड़ा पहनब, हाफ हाफ जींस पहनब, लियाए चलो दीदी। देखो, जैसे अभी गंवार जैसी हरकतें करी हो, बड़ा बड़ा ये पता नहीं क्या समीज पहनी हो, दुपट्टा ली हो, ऐसे नहीं रहते वहाँ शहर में। हाँ। शहर में ना एकदम मॉडल मॉडल ड्रेस पहनते हैं। हाँ। एकदम हैंडसम बॉय लेके ऐसे ऐसे करके ऐसे चलते हैं। सब करब दीदी, सब करब। हाँ, उसमें तो तुम तेज हो। हाँ। हे। क्या है? हम तोसी ना कुछ बोले चाहत ही, जब हम तोका आने गए रहे ना, हमरे दिल में घंटी बाजा, तो हम सोचे तोसे कुछ बोल दे, लेकिन हम ना थोड़ा डेरात ही, हम ना शर्मात बाटी। हाँ, जो बोलना है जल्दी बोलो। तुम्हें पता है, यही गंवार मुझे गया था लेने के लिए। हाँ, ये? हाँ, जल्दी बोलो जो बोलना है। हम ना सोचत ही कैसे बोली, कहाँ से बोली, कौन ओर से बोली, हमार दिमाग ना काम करत बा। हम जान ले एकदम कंफ्यूज ही, हमरे थोड़ा लाजो लागत बा और शर्मो लागत बा, लेकिन डेरातो बाटी अंदर से, लेकिन डेरात डेरात बोलत ही अपने दिल के बात। हम ना तोसी बहुत प्यार करी थे, I love you. कहाँ चली गई नन्ने? तू घबरा जिन, चाहे जहाँ भागा, हम तोका बिना पटाए ले मानब ना, हमका चाहे जौन करे के पड़े, हम पूरा प्लान सेट करते ही। तू जा, जा देखी थे। उठाए ले भाई, कौने कोने में बाटा? उठावा यार। हेलो। हाँ। कहाँ बाटा यार? बाटी घरे। अरे, का दिन हमरे सोड़ी तुरंत जल्दी से जल्दी भाग के आवा। ठीक बा, आवत है, तुरंत आवत है हम। हाँ, पिछवारे ले महुआ के सोड़ी बाटी। ठीक है, आवत है हम। हाँ, तुरंत आओ। हे भगवान, कैसे हमार सेटिंग अगर बन जात ना, तो ओका चलित हम 5 किलो लड्डू चढ़ाइत, और उसे हम बियाह करब, हमरे दिल में एकदम धंस गई बे। अरे यार, कैसे एकदम बा, जैसे बरधा हाँफा था। तोहन तो कहा तुरंत आवा। यार, जानता है, एक बात करे चाहत ही। हाँ, बोला। जवन उनकर बिटियो ना आई बे। केकर? रामकरण के। उनकर खिनिया उनकर बिटिया आई बे? हाँ, बम्बई वाली बिटिया उनकर आई बे। अच्छा। हाँ यार, जानता हमरे दिल में धंस गई बे। हाँ। ओसी हमने हाँ। अपन चक्कर चलवाइए, ओसी हमने बियाह करवाइए ही। अच्छा, ओसी प्यार के ओसी बियाह करबे? हाँ, अपन न दिमाग लगाए, लेकिन हमसे ना सेट ना होत बे यार। जानता बहुत सख्त बा, हमका ना दुत्कार के भगाए देहेस। तो हमें हम काव करी? यार, कुछ जुगाड़ बतावा। कुछ जुगाड़ हम बताई? हाँ, कौनो प्लान सलान हो बतावा। आवा, हमरे पास एक आइडिया बा। कहाँ चली? आवा, बतावत ही। चला। आवा। आवा। तोही खड़ा रहा, हम आवत ही, ठीक बा? जा, जा, जा। ई ससुरवा हमका यहर वहर कब्बे से दौड़ावत बा, हमरे समझाई में ना आवत का चाहत बा। हम का बोले काम करे के, पता न का करता हाँ। ला, कपड़ा पहन के बाबा बन जा। अरे यार, कस बाबा बा बनावता फालतू में? जा, तू ना चाहत। ए भाई, भैया यार, हमार कमवा कैसे करावा यार? सोचत ही बाबा बन के होई सड़की पे जब रहबा तू ने, हाँ। तो उनकरे बिटिया के जाब हम लियाई के आउब, हाँ। उनकर बिटिया के तू हाथ देख के बता दिए जौन लमका बड़का बाटे, इहे खूब हट्टा कट्टा बा, ओसी प्यार कई के शादी कई लेबू, तोहार जिंदगी संवर जाए। अच्छा, मतलब हमसे? हाँ। एक नंबर बात कहा, हम बाबा बन के बैठ जाब, हाँ। ओकरे बाद उनकर हाथ देख के बताई देब कि जौन लमका तोरे गाँव बड़का बा, हट्टा कट्टा जौन बा, हाँ। जौन तोकर रोडे पर से आना ही रहा, हाँ। ओसी शादी कई लेबू, तोहार जिंदगी सेट हो जाए, मजा करबू। बहुत सही समझे हा तू। हम बाबा बन के बैठे थे, हाँ। तू लिया के आवा उनका। ठीक बा, जा तू, हम जाते लिया के आवा। हाँ। जय राम चाचा। जय राम बच्चा। तोहर रिंकी पिंकी कहाँ है? तू रिंकी पिंकी का करबे, हाँ? ए, पूछत रहे यार। बड़ा पूछे आई है। का भे? अरे रिंकी पिंकी के पूछत हा। हे बिट्टी, आवा जल्दी से। रिंकी पिंकी, जल्दी आवा। और भैया सब ठीक बा? हाँ, सब बढ़िया है। हाँ, क्या हुआ? चला तोहका से एक बढ़िया जगह घुमाए टहराए ले आई। हाँ, चलो घुमा दो मुझे भी ना, मैं बहुत बोर हो चुकी हूँ एक ही जगह बैठ बैठ के। हाँ, चला आवा। हाँ, 1 मिनट, स्लीपर पहन लूँ। चला जल्दी करा। मम्मी जा रहे घूमने, ठीक है? जा, जा। शाम तक आ जाऊंगी। आवा। चलो। जा। ई बतावा, इधर हियाँ आई, यहाँ घूमे टहरे, पढ़े लिखे आई यहाँ? चुप मारे रहता, बम्बई से आए बाटे, सोचे थे गाँव देश में घूम लेना, तेकर मन बदल जाए। वही साल साल छोटकी बिटिया माँ खराब हो जात बाटे। चुप मारे रहा। चुप मारे रहा। आवत जा। ए आमे के पेड़ देखत हाथ गया ना, हमरे पापा क पापा, पापा क पापा एका पेड़ लगाए रहन, जौने में कितना बड़ा बड़ा आम फरत है। बहुत ही घटिया पेड़ है। हाँ, ठीक बा। हाँ। और देखत हऊ कितना हरा भरा जंगल बाटे, ऐसे शहर में न देखे पावत होबू। अरे पता नहीं कौन सी जगह लेके आए हो, मच्छर इतना इतना चूस रहा है खून कि मैं क्या ही बोलूं। और एक चीज तोहका से बतावे भुलाइन गे। वो क्या? एमे जंगल में एक बाबा रहत हन, तोहरे भविष्य में काव होए, काव न होए, ओका कुल बताई देही ओ बाबा। Oh my God, very nice, so sweet. चला मुलाकात करावत ही। Let's go. आवा जल्दी आवा। आवत जा। या बाबा बाटन जौन पूछे को पूछ लेत जा। Oh my God, जमीन पे बैठना पड़ रहा है। हेलो बाबा। हाँ बच्चा। वो बाबा, मैं क्या बोल रही थी, जरा मेरा हाथ देख के बताओ ना बाबा कि मेरे किस्मत में क्या लिखा है और मेरे किस्मत में कौन सा हैंडसम बॉय है। एक मिनट रुका बच्चा, अपने दिव्य शक्ति से देख के ना सारा तोहरा जानकारी बता देते हैं, हाँ? ठीक है बाबा, थोड़ा जल्दी। बबो छिनरा लागत है। चुप रहा, बाबा के हाथ देखे के तरीका अलग बा, ठीक बा? हाँ। चेला बैठा रहा, ठीक बा? ये हमार चेला है। एक तुम ले लो ना। रुक जा, ये चेला है, हम सिखावत है। अच्छा, ठीक है। हाँ। तुम्हारी किस्मत बहुत अच्छी लिखी गई है, ठीक है? क्या सच में? हाँ, यहाँ तुम्हारे गांव में जो बगल एक लड़का है ना, लंबा सा है, मोटा सा, और उसके सर में बाल नहीं है, जो तुमको आज लेने गया था जब तुम मुंबई से आ रही थी रोड पे। ओह my God! हाँ, उससे तुम शादी कर लो, उससे अपना घर बसा लो, तुम्हारी जो जिंदगी ना बहुत आराम से, चैन से कट जाएगी। वो सब तो ठीक है बाबा, लेकिन ये सारी बातें आपको कैसे पता? मैंने तो आपको कुछ बताया नहीं। अरे, तो हम अपने दिव्य शक्ति से देख के बताए, जानता हूँ। ओह। हाँ। ठीक है बाबा। हाँ, तुरंत जाओ, लेट मत करो। ओके। शादी की बात करो, प्यार का चक्कर चलाओ, अपनी जिंदगी सेट करो। Okay, okay, thank you, thank you. हाँ, जाओ, तुरंत जाओ। हाँ, चलो, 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 चलो। चला, उठा। आओ, आओ। जल्दी चला। अब ससुर हमार काम बनब, ठीक बा? तुरंत भाग ऐसे, हट, भाग। हम जाते भी गाय देबै। जा, तोर पैसे दे, 50 रुपये की, जा भाग। ठीक बा। पैसे ले ले आपन, हट। जाई आपन काम बनाबा, ओकर बाद आपन लहरिया लूटिए राजा। कहाँ बुढ़ऊ, तू यहाँ लिया हमका आई है? अरे जानती है बूढ़ा, हाँ। आपन घर दुआर एकदम फर्स्ट क्लास बनई है। हाँ, बकायदे से। अहे जौन जगह खाली भी तो दूर ना, हियाँ बनाउब स्विमिंग पूल, आ दुनो जने संझा सुबेर चपक के नहाए हो, एकदम मजा आए ना। बुढ़ऊ, यही कुल तो हमहू सोची थे। हाँ। मम्मी, मेरी प्यारी मम्मी। बतावा बिटिया। मम्मी, मैं ना हाँ। आपसे एक बात कहना चाहती हूँ। काव, काव, बताओ। वो जो लड़का घर पे मुझे छोड़ा नहीं था, वो मुंडा जिसके सर में बाल कम थे थोड़े। उहे जौन गन्हात रहा ना? हाँ, वही। वो ना मुझे बहुत पसंद आ गया और मैं उससे लव करती हूँ, उससे शादी करना चाहती हूँ। अरे बिटिया, तू तो कहत रहू हम मुंबई में करब, जवन खूब मोटा तगड़ा हट्टा कट्टा रहे, जवन है कुल छपवाए रहत, टैटू माइटू। हाँ, डोले सोले। हाँ, तू ओसे करतू, कैसे तुम्हें वो पसंद आई गवा? वो सब तो ठीक है मम्मी, जब सोचती थी तब सोचती थी, बट अब वो ना मुझे बहुत पसंद आ गया है और मैं उससे शादी करूंगी। I love गाँव, मुझे गाँव बहुत पसंद है। शहर तो एक नाम का होता है, गाँव तो बहुत प्यारा होता है ना मम्मी। तो रह लेबू गाँव में तू? हाँ, मैं रह लूंगी, सब एडजस्टमेंट कर लूंगी। गोड़वा में केहचा ना लागे तोहरे? अरे कोई बात नहीं, धुल लूंगी। धुल लेबू हाँ ना? सब एडजस्ट कर लूंगी। चला ठीक बा, बाद में ओरहन जिन धुमाई बाबू के। नहीं, नहीं, अपुन पे भरोसा है मम्मी। चला ठीक बा, जा मौज करा। हाँ, तो आती हूँ ना मम्मी। हाँ, हाँ, जा। 5 मिनट। हाँ, जा, जा, जा। बेटिया। हाँ। जा, अब बकायदे से घूमा, फर्स्ट क्लास मजा करा, जा। ठीक है बाबा। हाँ, जा, जा। बाय। जा, बाय। जा तू घरे में, हाँ, जा घरे में। कहो ही बतावा। हाँ। अब हमार बेटी हमेशा साथे रहे, हाँ। अब स्विमिंग पूल ना बनवाओ। काहे के? और का, अब बिटिया दूर से आन यहाँ, अब स्विमिंग पूल ना से हम जाते हैं। नदी के गाड़ू नहीं तो निमहरू गाड़ू, तोहका नेक तरे खन के गाड़ देई। इतना बड़ा सपना देखाए के मारे कुल पानी फेर देहन है। ससुर के सुबह शाम ये गोरू बरधा बान्हा छोरा कोयर डाबा बाला खियावा, जिंदगी एकदम नरक भई बे। न शादी होत, न बियाह होत, न एको लड़की सेट होत हईन। सुनिए जी। हाँ जी। वो मैं ना आपसे कुछ कहना चाहती हूँ। बोलिए। मुझे ना हाँ। आपसे मोहब्बत हो गई है। हमहू तोसे बहुत दिन से मोहब्बत रहा, लेकिन तू हमका जौन है भगाए दू, हमार प्यार एक्सेप्ट नाई किहू। लेकिन मैं तुम्हारा प्यार ना अब एक्सेप्ट करती हूँ और प्यार के साथ साथ ना अब तुम्हारे घर की और तुम्हारे दिल की रानी बनना चाहती हूँ। अच्छा, तू हमसे बियाह करबू का? हाँ। इनका का पता हम बाबा बन के बहकाए बाटी। क्या? कुछ ना जानता हूँ। हाँ। हम तोसे बहुत प्यार करती, तू हमसे बहुत प्यार करतू। दोनों यहाँ चला शादी के लेवा जाए, ओकरे बाद ना नुन्नू मुन्नू खिलावा जाए और मजा मारा जाए जिंदगी के। हाँ, तो ठीक है ना, शादी हम दोनों कर लेते हैं एक दूसरे से। हाँ, चला ना, आज पार्क में घूमा जाए। चलिए, ठीक है। देख ले, बाहों में बाहें डाल के इंतजार कर ले, प्यार कर ले, बाहों में बाहें डाल के।